कट गवा। अरे बड़के ना, नीचे चला गई। भैया रे, ढकेलू पुरवा आए गवा के। हाँ, तो का करे जाई? हमार प्लान यह है कि यह गाँव में चलो, दुइ तीन कलेक्शन चेक करा जाए। हाँ, हाँ। ई मार्च क्लोजिंग चलते, कमाई उमाई है ना है। हाँ, तो चलो, केहू काटा वाटा जाए, वसूला जाए। हाँ। सुनो बताई। आज वो बजरियो जो नहीं मिल जाए कुछ 1000, 2000। हाँ। हो जाए काम। दुइ तीन घर के काट दिया जाए तो चल जाए। हाँ। या कुछ चाचा का ने का कहो? दुइ तीन घर के काट लिया जाए अपन देख के, गरीब दुखे को झटक दे, 2-3 हजार चल दिया। बस, बस, गरीबन का सतावे, ये बड़े बड़े खराब होता है। हाँ, चलो यार, यही घर पहले चेक करा जाए, चलो। हाँ, चलो, यही घर। चलो, चलो। देखो, छोटवार घर वही पहले काट। हाँ, और क्या, चलो। आओ, आओ। बहुत बड़ा गाँव है भैया, ढकेलू पुरवा। ढकेलू पुरवा बहुत बड़ा गाँव है यार। तो का जाए, यहीं से स्टार्ट करा जाए? हाँ, देखो, एक घर चेक कर लिया जाए ना। 1000, 2000 झोल मारा जाए। हाँ, खड़िया गाड़ी वाले से बताइए। आओ। आओ, आओ, चलाओ, आओ। अरे, बिजली कनेक्शन है? कनेक्शन? हाँ। अब बिजली तो जलत है भैया। मीटर तो ना लगल हो का? ना, मीटर ना लगा है। हैं? हाँ। तो मतलब चोरी में जलावत है? चोरी में कैसे जलाई थे? और नहीं तो का, जब मीटर ना हो तोरे यहाँ। लाइट जुड़ा है, जाओ देख लो, खंभा कटिया ना है फंसा हुआ है। कटिया ना है फंसा हुआ है। हाँ। तो मीटर में दिखाओ, कहाँ लगवाए हो? मीटर उटर लगइबा ना के तो कहाँ लगाए? मिल गए। मीटर ना है। हाँ, इनके काट यार बताइए, सुनो, हाँ। मीटर उटर इनके यहाँ लगा ही ना है। हाँ, तो नहीं और ना पेपर है, ना कुछ है। पूरा नहीं। तो हमार राय मारो, इनका छपक दियो। हाँ, और यहीं से निकल चला जाए कमाई उमाई के। लूट के लेके निकल ले। आओ, हम बात करके बोले ना है। आओ, हाँ। आओ, आओ। सुनो भैया, तोरे यहाँ कलेक्शन वलेक्शन आए है? केबल तो हाथ है, कैसे नहीं यार? हाँ, पेपर में तोरे पास ना है, 1 रुपया जमा ना है। नहीं लागे, पेपर कहाँ है? आधारवा तनी दिखाओ, हम चेक करिए, आधारवा लाओ। मोबाइल लाओ, हम चेक करिए, बता दीजिए। हेलो। हेलो, नंबर बताओ, नंबर। बताओ। 7656492। हाँ। 414। हाँ। 312। अरे, जब मीटरवा ना लागे उस्ताद, तो उनके रही कहाँ से? कलेक्शनवा कहाँ भाई है तो देख ली। देख ली, रकवा ना पकड़त है। है गोवर्धन प्रसाद। जोगिंदर के नाम से है यार। जोगिंदर, तनी गलत बताए, नंबरवा गलत है यार, दूसरा। फिर से बताओ नंबरवा। 7695। हाँ। 612। हाँ। 315। हाँ, हाँ। बस। 1.5 लाख है बकाया। 1.5 लाख? हाँ, 1.5 लाख। अरे, इतना रुपया कैसे हो गया भैया? अरे, का है हो? जब चलाइबो तो भाई ना। भाई ना है, देखे ना। अरे, एक ठो लाइट, एक ठो पंखा खाली चला था, 1.5 लाख कैसे आई? ना मनिया, उनके लाइट काटो, सिट डाउन दो। इनका काट दो। ले, सिट डाउन। लो, ले, पकड़ो, कर लियो। हाँ, जब ये 1.5 लाख कैसे हो गया? एक लाइट, एक ठो है भैया, तू ज्यादा चिल्ला तो भाई, समझते ना हो। जा, तू जौन करे को करो, हम कटवाए थे लाइट, जाओ। अरे, जब ये जो लाओ, घर में चल के देख लो भैया, खाली एक घर में का तो रह जाए, जब का तो हमरे मीटर वही ना है, ना हमरे कुछ है। जब तोहरे सब लगेबो तब तो रही। अरे कैसे? 1.5 लाख बतावत है, 1.5 लाख बतावत है। अरे तो गलत बिल बतावत है। कुछ नहीं। सिट डाउन ले हो, केबल काटो इनके। हाँ, जो तबियत उस्ताद पकड़। ये केबल ना काटो भैया। हाँ, केबल कटी। हेलो, कटी इनके। हाँ, ससुर महोदय, तो सिट डाउन दो हो, इनके लाइन काटे के है। अरे, 1.5 लाख बकाया है भैया, हड़कियावत है, कहाँ पे, कहाँ से हमारा 1.5 लाख? अरे, एक लाइट और एक पंखा में 1.5 लाख बकाया हाँ, है। भैया, 11,000। चलो, काट के बताई थे। काटी थे, काटी थे। या ले लिया हो ना? हाँ। चलो, काटी थे। रुक भैया, रुक, रुक, चली थे। चढ़ जा, चढ़ जा। तनी धक्का लगाओ। अरे, चढ़ जा, आज का होगा? अरे, आराम से। काटे है कि हमरे कम ऐसा चढ़ावत हो। ऐसे चढ़ावत हो, चढ़ाए नहीं पावत हो। अरे, पीछे धक्का लगाओ। चलो, चलो। साला। चढ़ाए। चढ़ गए। अरे, का भा उस्ताद? बाप रे बाप, लाग गया भैया। अरे बचा, अरे बचा। लागत है बचा। ये तो हेराएगा। ये तो हेराएगा वो। अरे, ये का भा यार? ये तो हेराएगा, कहाँ से ले चलो? बाप रे बाप। तो चोटाई के, रुक जा। अब की हम चढ़ी थे। का भा है उस्ताद? अरे भैया, लाग गया। रहे नहीं गवा। ये चढ़िया ए भैया, ए, रुक जा भैया, रुक जा, हम ही चढ़ाई दो ना, तारो चला जाए दे जवा, रुक जाओ। अरे बाहर चला गए, हमार ना जाए तो ठीक है भाई, हम हमें तो बचा है दादा। चलिए तो भैया, चलिए। 200 रुपये का हुई हमरे? भैया, ए, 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 अरे ना काटो लेके यार, ना काटो, चलाओ, चलाओ, चलाओ। ए, चला, चला भैया, चलाओ, ना काटो, ना काटो। अरे यार, अरे मान लियो यार, अरे कुछ ले दे के। पैसा देबो? हाँ, हाँ, तू आओ, आओ यार। अरे यार, हम काटे दी थे, रुको। अरे यार, ना काटो, भाग गया यार। हाँ? चलाओ, चलाओ, ले भाग गया, भाग गया, भाग गया। भैया, हाँ, हाँ, तो चलाई? हाँ, काटो, काटो, भाग। चलाई तो? हाँ, चलाओ। तो आई थे। हाँ, का होगा? भाई के बातचीत कुछ पैसा, चलो, कौन ने ले दे के अरे यार, अब सुनो, तहार रुपया है 1.5 लाख। हाँ। कितना है? 1.5 लाख। 1.5 लाख। और हमार राय मानो, हाँ, तो 25,000 के जुगाड़ कर लियो। हाँ। तहार सब जीरो करवाए दे, मीटरो लगवाए दे भाई। हाँ। और आराम से चलाओ, कोनो दिक्कत ना है। लाओ रुपया निकालो। अरे तो कौन बांधे हम रुपया तुरंत निकालो, कहाँ से? काम ना चली, काटो हो। नहीं काटो ना, हाँ। पहले बतिया सुन लियो साहब। हाँ, बताओ। नहीं, इधर ही मालकिन से। ना यार, गरीब आदमी हम देखते हो साले कहिया कौन मेरे घर दुआर है। देखो, तहार इतना कम कराए देते, कोई दूसरा ना कम उम कराई, समझो? तो तत्काल में कहा पे सुनो हो। बुलाई सोनारा का। तो आज ना काटो। हाँ। लइटिया। हाँ। हम व्यवस्था कर लेते, कल यहाँ आओ। हाँ। तो कल यहाँ पैसा का व्यवस्था कर लेते हैं। 25,000 पूरे पड़ी। अरे कुछ कम ना नहीं, कम ना होई, तनको कम ना होई, जीरो बैलेंस कराई देबे, मीटरो तहार लगवाई देबे। अच्छा, कुल हो जाए कंप्लीट? सब हो जाए कंप्लीट। और कागज पत्तर कुल मिल जाए? सब दे देबे, शुरू से लेके आखिरी तक दे देबे। ठीक है, तब और का, तुम कल यहाँ आओ। कुछ तो दे दियो, आया। अरे, कुछ नहीं, तत्काल में कौन बताए का है, और मैं के जम धरे रहा भाई। लगे दे दियो तो कुछ आए रहन तो। अब कल यहाँ तो 100 रुपया बढ़ा के दे दियो, और का। ठीक है, और का। तब ठीक है, और का, छोड़ दो इनके, ना काटो, अगला चक्कर हो। हाँ, चलो ठीक है, तब कल यहाँ जो है, हाँ, ले लियो। कुछ ठीक है। हाँ, भैया, नहीं तो दे देते ना। अब जाओ, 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 तू जाओ, हम कल यहाँ देबे करबे, जाओ। हाँ, ठीक। जाओ घरे जाओ, जाओ, हटाओ। अरे तो चलो। पक्का मिल जाए, मिल जाए हो। 30 उस नहीं यार। चलो, कोनो बात ना है, आदमी हमें दिखाते बकचोद, ठीक है? हाँ। सुबेरे सुबेरे इनके लगे पहुँचा जाई, हाँ, और ले लेंगे। सुन बताई। हाँ। हम सोची तो 25,000 कहे है इस पर। हाँ। ना हुए तो बड़की के रे का ना है, झुमकिया ना है, झुमकिया दे दिए। जीरो, हाँ, हमरे ले लिया जो बड़की को हो जाए, नैहरवा जाए। काहे के झगड़ा तो ना जाना थे, पहले इनका ना समझा तो पहले इनका गियर मार लियो, पहले कुछ निकालो, तब बाद में देखे, देखो, खाई लीजिए और निकल लीजिए, कहाँ देखे के आप कुछ ना खड़ा हो जी, 25,000 में हो। सही कहा, सही कहा। तब डरवाओ, डरवाओ से, हाँ, पैसवा देखो, पैसवा जब मिल जाई, तो खाए पी के सब बराबर हो जावा जाई, एक महीना फिर गिरवा हो जाए। हाँ, ठीक है, बेफिक्र रहो, चलो। दूसर घर देखा दूसर घर देखा जाए। चलो बताइए। बैठो। हाँ, काम हुई। चलो ठीक है। चली परधनवा सारे कहीं वोटवा दिहे रहे, राय करी के 25,000 रुपया हम थोड़ो ना देबे उन्हें। मने वोट दिहे रहे, इतना तो करा कहीं दी है। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और जोगिंदर, का हाल है? बढ़िया है, अपने बतावा जाए। बढ़िया है, तो कैसे है हुआ भैया? अरे का बताए प्रधान जी, बड़ा परेशान हो गए। का हो गया यार, हमरे होते हुए तुका परेशानी आएगा यार? अरे वो परेशानी में आवा तब तो आए ना आपके लगा। हाँ, तो बताओ, परेशानी बताओ। कल यहाँ दो तीन मिला रहे लाइट मैन हमरे घर। हाँ। है? हाँ। और सारे जात रहे कुल लइटिया काटे। हाँ। और तू ही लगवाए रहे लइटिया। हाँ, लइटिया तो हम लगवाए देना। है ना? अब वो सारे मीटर पूछे लागे, बिल पूछे लागे, तो हमरे पास, हमें कुछ मिलबे नहीं करा है। तो जब ना मीटर मिला है, ना बिल है, और सारे कहते हैं 1.5 लाख रुपया आएगे बिल। तो जमा उमा नहीं करे रहा कुछ? तो हमरे लगा कुछ कागज पत्तर है तब तो जमा करबे। कागजवा तो हम तुका भेजवाइन दिया ना यार, मीटरवा कहना बाद में लगवा लियो। बे मर्दे, हमें मिलबे नहीं करा, कहूँ पड़ा हुई अगर दिए होबो तो। अच्छा, तो तू आज तक बिजली बिल नहीं जमा करे हो? हमें, अरे प्रधान रहे हो अपना, तो हम कहन कि किए बिल जाए जमा करे वहाँ। तो का कहत रहा? 1.5 लाख रुपया है तो जौन कुल काटे ना है तरवा। 1.5 लाख? 1.5 लाख बताओ, तो वही तो कहते हैं, एक ठो पंखा, एक ठो मन लाइट में इतना बिल आ जाए के चाही। लागत है कहियो जमा ना करो कब्बो। अरे तो कितना दिन भर भैया, मने एक ठो पंखा जलत है, एक ठो लाइट जलत है। अब ये 1.5 लाख कैसे बिल आएगा बा? और ओकरे बाद भैया जान तो का कहत है सारे? हाँ। कौनो हिसाब से हाथ गोड़ जोड़ के कहन कि भैया ना काट। तब बताओ प्रधान जी, 1.5 लाख रुपया मांगन तो कहाँ लेके आई जी? अरे तू टेंशन ना लियो यार, हाँ। हम करवा देते हैं, कम में काम करवा देते हैं, तू परेशान ना हो, तू हमरे लगे आया हो यार। अब तो वही ना हमारा आदमी हो तू, तू कहाँ ऐसे परेशान है यार? तो वही नाते कहें चली प्रधान। अरे कौन आवा रहा हो? अब हम नाहीं जाने थे नाम। अरे वो टीका उका लगा रहा है, हाँ, हाँ, हाँ। छोटकन दिलिया रहा, हाँ, हाँ। रखे रहा। प्लेटिना रखे है। अब गड़िया में ना ध्यान दिया, लेकिन चलो हम बात करी थे वैसे। हेलो, हाँ, अरे हम प्रधान बोलित है। अरे यार, तू जोगिंदर कै रुपया बिजली बिल बता दे यार, परेशान है बेचारा, हमरे लगा रोवत है। 1.5 लाख? अरे वो गरीब आदमी है यार, ओकरे पास कुछ वही ना है, तो तू 1.5 लाख रुपया बिजली बिल कैसे आएगा? अच्छा, अच्छा, अच्छा। अरे तो कुछ हिसाब किताब से कर लो और का, मिल लो संझवा के हमसे। हाँ, हाँ, तो उतने में हो जाई। हाँ, ठीक। चलो ठीक है, और का? हम बतिया कर लेने जोगिंदर ना। हाँ। तू परेशान ना हो, हम तहार कम मा करवा देबे। अरे 1.5 लाख थोड़ी देक पड़ी यार। तब कितना देक पड़ी? कुछ बात होत बा? सुनो, ऐसा ना है कि 40,000 के व्यवस्था कर लियो, हम सही कर अरे यार, 40,000 तू कहा था यार? हाँ। तुम्हें हमरे से गलती करा के प्रधान बनाए के यार। प्रधान जी से। अरे यार, इस साले प्रधान बनावे लग रहा है यार। अरे यार, तहार कम के बोला तो 1.5 लाख से हम 40,000 में करवाए, तू कहा तो कि प्रधान अरे यार, तो मैं 40,000 उन्हें सारे ठीक रहे, जो ना रहे, लाइट में 25,000 ना बोलो। ए, जवान ना बोलो। दलाल है प्रधान यार। प्रधान, देखो, तू पर आके गाँव में दलाल है। अरे यार, तुम्हें प्रधानी जिता के हमरे सब गलती करा। प्रधानी जिता के चला जाओ जोगिंदर भाई, तो ठीक ना हो जाए। अरे यार, पहले सारे 25,000 मांगत है, तू 40,000 मांगत है। जाओ, तो 25,000 में करवा लो, जाओ। हाँ, ठीक है, ठीक है, राजू ना, जाओ, जाओ। एक तो गाँव वाले के मदद करो, ऊपर से चढ़ते हो, ऊपर से सिरे। हैं? भौकाल दिखाए थे। अबे जोगिंदर का आप चाप दे दे कोनो कोनो। हाँ, इन्हें चापा जाइए आप। अब इन्हें चापा जाइए। जहाँ वो, जहाँ बजाओ। आज कुछ ना होई दुबस, कमाई आज 4 दिन से नाई होत है। हाँ? रुपया का नाई होत है। हाँ, अब आज काट दो लइटिया। आज उड़ा दो दो तीन चार जन का। उड़ाई दियो, तब भाई दीहे ये सारे, वैसे दीहे ने, मनिहे उनिहे ना आए। हाँ, सही कहा। हाँ। सुन बताई, सबसे पहले हम तो सोची चली, ओकर काटी जो ओकर 25,000 बाकी रहा, दीस रहा कि ना दीस रहा? के कहे? अरे वही कहा ना। ए, जो कलिया है ना, काट दिया है। हाथ रहो लेके हम नंबर परे रहा, नहीं चढ़ पावत रहे हो। मगर के? तू ही तो। तही तो गिर रहे, जोन 6 करोड़ वाला तू घेरा घेरा खात रहे। हाँ, हाँ, हाँ। ओके, छोड़ दो भाई, अब उससे बात हुई। हाँ। पहले चलो, यही आगे वाले पुलवा पे यहाँ गाँव वाले देख लीन जाए। चल, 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 देख चलो, चाप दी, तब भाई सारे मनिहे उन्हें ना आए बस। अरे नई झुलनी के छैया। का रे? का? भाई, काटे तो रहा, उस्ताद पता है। सुनो, पहले बात सुनो। हाँ। आज होइगा 4-5 दिन कमाई नाई भवा है। अच्छा। अरे सारन के जब तक लइटिया कटी ना है, तब तक कुछ ना दी है। सही कहा। समझो? हाँ, झोल पानी कह डारा जाए। कह डारा जाए। कौने काटा जाए? देखो, काटा तो सबका ही जाए, हमार काहे मतलब है, मगर आज कमाए भरे निकाल लियो, हाँ, और यही पुलवा पे चढ़ जाओ और चंद्रा वाला लइटिया काट दियो। बस? हाँ, चलो काका। चंद्रा बहुत छटकत है अपने आप। हाँ, हाँ। उतरो। चल काट, चल। उतरो, बताई थे। चल, आज मुर्गिया खाए भरे तो झटक लिया जाए, चल। झटक लीन जाए। रुको, लगाई, किनारे गाड़ी लगाई। अरे, रुको, रुको, रुको। आए? और तो उस्ताद बताई हैं। या यही वाला उतार दियो। ले ली तो सिडोनवा। ले लो, आज उड़ाए दो, आज। उड़ाए दियो। होई चाहे जुगाड़ पानी, चाहे जौन हो जाए। ठीक, आज तो जुगाड़ पानी कई के चले थे। ठीक है। तेलवा आ रहा है ना गड़िया में। तब इनमें ढकेली थे दुवस। अरे, ओकर डलवा पड़ी, तेलवा के जुगाड़ करे पड़ी। हेलो छट्टन, देव भैया, सिट डाउन देव, केबल काटे के है। हाँ, देव। ठीक है, करिए काम। अब हम चलित है। अब काटित है। हाँ, सिट डाउन होइगा। चलित है, यही पहले लेंगे उधारी तो ना है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। अरे तो मोबाइलिया ना 3 लाख वाला खर्चा हो जाए। चलित है। हट। अरे उस्ताद, संभाल के। हाँ, हाँ। संभाल के उस्ताद, संभाल के। गई, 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 गई। अरे, 6 लाख पहले ऐसा कलवा। जल्दी 6 लाख। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। कट गवा। अरे, बड़कना नहीं, क्या चला गई? हम मुँह दिए पे से काटे हुए। वह कौनो चढ़ा है? बंदूकिया निकालो तो ढकेलो। अरे, वो सार कौनो खंभा चढ़ा है यार। खंभा चढ़ा है? हम मुँह दियो करे। निकालो बंदूकिया। रुक तो रुक, रुक, निकाली था। सार दूसरे लाइन काटेगा, अपन लाइन काट दी सार। रुक जा बे दादा, रुक। मोहम्मद दियो। रुक, कहाँ, कहाँ? वाह दे, वाह दे, वाह दे आए। देखो, कम होता है। अरे सारे, नीचे उतर, उतर सारे, उतर। गड़िया में गोली मारो, बताए दी था। ए, लइटिया तै काटे है? हाँ, हाँ, हमीन काटे हैं भैया। इतना बढ़िया मैच चल रहा, काट दी लइटिया यार। हो देखो, बताओ ले, तो लइटिया गोलियां लोड़ा कि ना? अब कोई गोलियां, अरे हम जाने थे के होई? अरे तू कहूँ का लड़ाऊ हो? अरे हे लड़ाऊ कहाँ थे रे बाप? अरे तहरो कटी लइटिया कहूँ तोरे बप्पा क होए? अरे लइटिया हमरे बप्पा क नाय होए, जमीनिया हमरे बप्पा क तो होए, वही तरह पकड़े पकड़े चला जाए, ठीक है? और नीचवा आए ना तो एक गड़ी मारब ससुर के नाती। नाय तो उ तरवा जोड़ दियो। हाँ, नहीं तो तरवा जोड़ चुपचाप। देखो, हमार गलती एमन आइ है, हमें उतरे दियो और साहेब से बतवाई लियो, और जब पैसवा भरबो तब भाई जुड़ी, और जौन तुका उखाड़े का उखाड़ लियो, तुका जौन उखाड़े का उखाड़ लियो, उतरी थे, देखो, ये उतरी है। आ ससुर, जाओ नीचे आओ, गड़ी गोली मारा, ऊपर जा, तरवा पकड़ पकड़ के जा ऊपर।